बप्पा हो, इतना देर से मूड़ दबाई थी, नाई सोचे थी कि लाओ तनी भर खिस्सा कहानी कुछ सुनाई दिए। भक सारे, उहाई लागत है इतना तेज से, ज्यादा दिमाग ना खराब कर, सूते दे, मुड़वा दबाओ नीक के, इतना बढ़िया से दबाते है, दबाओ। आग लागे जाए तोहरे औंहाई में, इतना तोहरे औंहाई लागत बाटे। आय, अरे लड़िका हुए, ई लालच में गोड़ दबावत बा, मुड़ दबावत है तोहार, कि सुनइबो खिस्सा, सुनइबो कुछ का। हाँ, मनोरंजन खत्ती त सुनाए नाई पावत ही, तब से कहा था, "सुनाई दे बप्पा, सुनाई दे बप्पा।" अच्छा तब ठीक बाटे, ठीक बा, सुनाई दी थई, लेकिन एक शर्त पे, हुकारी भरे के परी। अरे बप्पा, हम हुकारी भरब, जेतना कहबो वतना भरब। का तोहरे ना विश्वास हो ना तो कहा तो बिहान संती आजे हुकारी भर दी हूँ। लेकिन बप्पा, एक बात समझ में नहीं आवत हमरे, ई हर खिस्सा सुनाए वाले लोग हुकरिये काहे भरुआवेलिन? अरे सारे, एकरे नाते खिस्सा सुनाए वाले हुकारी भरुआवेलिन कि कहूँ खिस्सा सुनाए वाले सुनौते रहि जाएं और सुने वाले सूति जाएं, तो इही के नाते कि हुकारी भरुआवा कर लिन कि जागा करे संगरी संगरी। अच्छा, तो ऐसन बात है बप्पा। ठीक बा, तब तो हम हुकारी भरब। तू खिस्सा सुनाओ, हम हुकारी भरा करब। लाओ, हमहू तब ई बहाने सुन लेई खिस्सा। हाँ, सोच रहन जाई बर्तन वर्तन धोए के सूती बैठी, तो लेकिन अब सुनौते ही तो चलो सुन ली हमहू, आ सुबेरे बर्तन वर्तन धोए लियब। हाँ बड़की अम्मा, तो ई बैठ जाओ, बैठ जाओ, ई अब कुछ बोली बोली ना। हाँ तो ठीक बाय, लेकिन अगर हमार नाम ये खिस्सा में आए या तो हमार किरदार आए, तब बोलब जरूर हम। अच्छा ठीक है यार, पहले सुनाओ तो तब बोली ओकरे बाद है। हाँ तो कलुआ सुन, एक रहे राजा। हाँ बप्पा। तो उनके मंत्री साहब शिकायत करिन कि राजा साहेब, अपने गांव में झूठन के जनसंख्या बहुत बढ़त जात बाय, एसे कानून व्यवस्था बहुत भंग हुअत है, तो कुछ कई जाए एम्मे। हाँ बड़के बप्पा, तब? तब राजा साहेब कहे कि चलो तो ठीक बा, तो ऐसन कुछ करो जैसे झूठा लोग पकड़ जाए और झूठा लोग का जनसंख्या कम करो, नहीं तो अर्थव्यवस्था तो एम्मे खतरे में आई जाई। और झूठा लोग का पकड़ के उनके लोग का सजा दिया जाए। हाँ। और तो मंत्री जी कहिन कि वस तो क्यों आप कही ना अपने आप कि हम झूठा हुई, तो यसे अच्छा एक ठो प्रतियोगिता रख दिया जाए और वोमे घोषित कर दिया जाए कि जे सबसे बड़ा बड़ा झूठ बोल लई जाई, तेका 10 लाख रुपया इनाम मिली। हाँ। और जे तीन झूठ एकदम बढ़िया बढ़िया बोल लई जाई ना, तेका 10 लाख रुपया इनाम दी हैं। पकड़वा दिया जाए जितना झूठा हुई हैं। राजा के भाई बड़ा बुरा लाग, तो कहिन कि झूठा लोग के हम सजा दिए के बजाय इनाम कैसे दी, वो 10 लाख रुपया, ई तो गलत है। अरे तो मंत्री कहिन कि नाई नाई, इनाम नाई दिए के बाटे, और बस खाली सब बड़ा से बड़ा झूठ बोली, तो हमरे लोग कहा जाई, मतलब मंत्री लोग कहा जाई मिलके कि नाई नाई, ई तो सुना है, ई तो सुना है, ई तो सुना है, ई तो सुना है, पहले सुना है ई। तब ई बहाने लिस्टियो बन जाई झूठा लोग के और इनामो दिए के नाई परी। तब पूरा गांव में हल्ला कई उठा कि जे सबसे बड़ा से बड़ा झूठ बोलिए, जे प्रथम विजेता बनी, तेका 10 लाख रुपया इनाम दी है राजा साहेब। और जे बड़ा से बड़ा झूठ बोलो, जितना झूठ बोल पाओ बोल ले जाओ। तब जनते बाटे हो कि एक से एक झूठा पड़ा बाटिन, हाँ, नाई रही है तबो बनी जइहैं झूठा। तब वही में सब जने तैयारी करे लागिन कल्लू आल। हे बड़के बप्पा, ई तो नाई ठीक है कल्लू आल। हाँ रे कलुआ, तोरे वाल जैसन बहुत रहे हुई हैं। तब बप्पा, ओकरे आगे का भय? अरे तो सुन ना, तो पहुँचे लागिन जब सब जने तो कहिन कि एक जने कहिन कि हमार 10 लाख के हार रहा, हई रहा, हऊ रहा, हेराई गे, गिरी गे, परी गे, हई होई गे, हऊ होई गे, डाका परी गे। तो सब कहे लाग, "नाई सुना है, सुना है, सुना है, ई बात सुना है।" तब केहू बोली नाई पावे, तब का करे, तब चुप होई जाए। अरे बप्पा, तब तो ये सब जने केहू झूठवे नाई बोल पाई, जब सुना है, सुना है कहा करी है। हाँ, तो वही मारे तो कहने कि कल्लू आल पहुँचे लागिन, तो यक रहा, वह वही में एक ठू तोरे खातिर एकदम रहा चिबिल्ला, ऊ लगाइस दिमाग और कहिस, "चलो ठीक है, हमहू देखित बाटी, कैसे सब सुना है, सुना है कहत बाटे।" और ऐसन बात बोलब कि केहू नहीं कह पाई कि सुना है। तब वो दरबार में पहुँचा। हाँ, तब बप्पा? हाँ, तब मान लियो ओकर नाम कल्लुए रहा, मान लियो कल्लुए रहा, काहे कि हम तो रहन नहीं, तो हमें कैसे पता, लेकिन मान लियो कल्लुए रहा, तोरे चिबिल्ला रहा, तो मान लियो कल्लुए रहा। तब कल्लू पहुँचे तो कहे, "राजा साहब, हमहू कुछ झूठ बोले चाहित है, इजाजत हुए तो बोली।" हाँ बप्पा। राजा साहेब बोले कि हाँ बोलो, जरूर बोलो, लेकिन ऐसन झूठ बोलो जौन सुना ना हुए पहले से। कहिस, "ठीक बा, ठीक बा।" तब उ बोलिस पहिला झूठ, कहिस, "सुनो पहिला झूठ।" पहिला झूठ ई रहा कि हमार बप्पा ऐसन लग्गी बनाइन, इतना बड़ा लग्गी बनाइन कि उ बादर तक पहुँच जात रहा, और जब खेते में पानी चलावे को तो वह बादर खोद दिए, तब पानी बरसे लागे। तो यही इससे करत करत हमार ऐसे खेते में ई सब पानी भरी जात रहा। इतना बड़ा झूठ। हाँ बप्पा, तब का भई? और दूसर झूठ ई बोलिस कि हमरे बाबा कि ऊ आम खाइन त गुठली वकर, इतना प्रतापी रहिन हमार बाबा कि आम खाइन और गुठली हम ऊ बैल के ऊपर धई दिहिन और ऊ बिया एकदम बड़ा होइ के गुठली, एकदम आम का पियड़ बन गए। तो उ हमार बप्पा जब खेत उ जोते जाए, तब उ पियड़ ऐसे साथे साथे चला करे और हमरे बप्पा के घमो नहीं लागे, छाहे छाहे जोता करे, छाहे छाहे जोता करे, बैल चला करे और उ पेड़ो चला करे, तो हमरे बप्पा ऐसे छाहे छाहे जोतत रहिन। अरे बप्पा, ये झूठे रहा एकरे मतलब। अरे तो भाई मंत्री लोग रहिन ना, तो उनके लोग कहिन नाई सुना है, सुना है, बोला करें सुना है, सुना है। तब कहिस चलो तीसर झूठ सुनो। हाँ बप्पा। और तब कहिन कि और मरे लागिन जब, तो कहिन कि बच्चा, हमसे ना असरफी राजा के बप्पा 10 लाख रुपया कर्जा लिहे रहिन, तो तुहें जब जरूरत पड़ी तब जाई के तू लई लिहा उनसे। तो कल्लू कहिन कि तब राजा जी, हमें हमार 10 लाख रुपया दई दिया जाए, जवन हमार पिताजी आपके पिताजी के दिहे रहिन। अरे बप्पा, तब तो एकदम बढ़िया से बजाई दिन, का करे, उनके लोग बजाई दिन एकदम जमी के। हाँ, तब उहे तो कहिस तो मंत्री उंत्री सोचे लागिन कि अब्बे कहि दियब सुना है, सुना है, तो राजा का इज्जत खतरा में आई जाई, तो उन्हें 10 लाख रुपया दिए के पड़ी। और अगर कहब नाई सुना है, तो उनके तोहफा के तौर पे दिए के पड़ी, इनाम के तौर पे 10 लाख दिए के पड़ी। तो उनके लोग समझ में नाई आए कि काव बोली। तो राजा साहेब ऐसे बहुत खुश होइ गइन, ई एकरे चालाकी से बहुत खुश भइन और हंसे लागिन बहुत तेज तेज, एकदम खुश होइ गइन बहुत बढ़िया कि एकर इतना बड़ा दिमाग, इतना छोट है और इतना तेज दिमाग एकर चलत है कि ये सच झूठ बोलिस कि कुछ हाँ या ना बोली नहीं मिले। और ते ऐसन, और में झूठ रहा ऐसन बोले के कि ऐसे पकड़ा जइहें झूठा लोग और उनके लोग का सजा दई जाई। लेकिन तो ते ऐसन झूठ बोले पाऊ, तोरे दिमागे के दांत देख पड़ी, ऐसन झूठ बोले ते कि सुना है, सुना है कही नहीं सकते हो। ले बाऊ, ते 10 लाख रुपया इनाम में लई जा। तो वका इनाम दीन और कहिन कि तोहरे चालाक इंसान मनई यह राज्य में रहब जरूरी है। ओका सम्मान दीन, इनाम दीन और फिर ओका सम्मान से ओकरे घरे पहुंचाई दीन। सुन्यो, तो ऐसन हुए के चाही दिमाग। वाह बड़के बप्पा वाह, बहुत बढ़िया कहानी रहा। देखे कलुआ, ऐसन हुए के चाही दिमाग, कैसन इतना चालाक रहा। अरे बड़की अम्मा, लेकिन बड़के बप्पा के तरे तरे सब बा। अगर वह जमाना में बड़के बप्पा होती ना, तो ऐसे जीत जाते नहीं, ऐसे चुटकी बजाई के, ऐसे चुटकी बजाई जीत जाती। भक सारे नहीं कर, तोका हम खिस्सा सुनाने तो ते हम ही के लगावत बाटे। अरे बड़के बप्पा, तो पूरा खिस्सा भर में हमार नाम धराए रहो कल्लू कल्लू, तब तो हम कुछ नहीं बोले। हे कल्लू, चलो, चलो अब सूत जा, चलो, हाँ, रात होत बाटे, चलो सूत जा, चलो। हे बड़के बप्पा, लेकिन हम बिहान एक खिस्सा और सुनब, हाँ, हम नहीं जानते, हम बिहान फिर सुनब एक खिस्सा। अरे सारे, तब बिहान हुए दे तब सुनाइब ना खिस्सा, बिहान हुए दे तब सुनाइब। हाँ, तो भैया लोग, तोहरो लोग के खिस्सा सुने के होई ना, तो सौकियरन चले आयो, हाँ, ये खिस्सा सुन लियो।